हो, बतावा, तू 3 लाख में कहाँ जाता है घूमे आए? तोका केउ बेवकूफ तो ना बनावत है? बेवकूफ नहीं, हमरे सब साथे रहत हैं, परदेस में रहत हैं नोई। हाँ। हाँ, बेवकूफ ना बनावत है, वो कहे ने, वो सथवा बाटे नो आई। ये बतावा, सारा मतलब खेत बारी तोरे नाम है? नहीं, बाबू के। को बाबू के नाम है, तो कैसन का बात है, हम तोहका दे दी? बाबू कहे न, जा लाए ले हम मांग के। अच्छा, अच्छा। हाँ। कहो परदेसी। हाँ भैया। हमका बुलाया, मतलब तनिक लेट होइ गया, तू खतम कर दिया का? अरे नाही यार, अब जनता है हम शहर से आए ही। हाँ। और गाँव के पानी के ऊपर हमका विश्वास ना रहत भाई, यही 2 रुपया के पाउच खरीद के हाथ धोए यार। हम कहीं जानत हो आप पैक मारत रहे। नहीं, और सब तैयारी होइ गया है ना? हाँ, हाँ, एकदम होइ गया है। चली चला होए। हाँ। भैया, कहाँ जाता है? अरे यार भैया, का बताई यार, तू जा ना पउबे और जिन पूछा, अगर जान जाबे जहाँ हम सब जाते हैं ना, ना जाए पउबे, तकलीफ बहुत होए तोका। कहाँ जाता है यार, ऐसे कैसे अरे ना यार, जा पाऊँ? लियाए चला, वो कमाए धमाए लेका। ऐसे चुप रहा यार, फालतू बोलत है। इनके लगे एको पैसा कौड़ी रहत है? अरे। तोरे ज्यादा बाड़ी होत लियाए चला। अरे जब जाए कमाए तब पैसवा रहे। हम कहते यार कहे ना, तू बतावा तो कितना खर्चा लागी, चलब हम ना। अबे यार, फर्जी बात करता है भाई, हम तो घूमे टहरे चलते भाई, तोका सबका ऐसी ऐसी जगह घुमाए देब, ऐसी ऐसी जगह ना देखे न होबे। इहे लागे ना तोका दिन में ना कि जब मानिए रात में चांदनी चमकत गया है। एमू सुना परदेसी, जब हम देखे नहीं तो का करे, हम जाबे करी। हाँ, हाँ भैया, लिया चला यार। अरे यार भैया, तोहरे बजट के बाहर है, तू ना कह पउबे भैया। रुपये बतउबे यार, हम चलब यार। रुपया लागे 3 लाख। 3 लाख? हाँ। हाँ, तो होइ जाए यार। कबे? तो हाँ। कहीं झूठिए बोलता, हमसे तो कहा 10,000। अरे यार, पागल है का? उ सिर्फ ट्रेन का खर्चा यार। कितना है खर्चा? अरे यार भैया, ट्रेन के खर्चा आटे 10,000। अच्छा। बाकी जौन आटे हुआँ घूमे टहरे में ना, मजे के पैसा लागे भाई साहब, एकदम मस्त जगह। जान लेना तोका दिन में परी नजर अइहैं। अच्छा। हाँ। नजर अइहैं कि रहिहैं हुआँ? अरे रहिहैं यार, एक से एक परी। हमका लिया चला फिर, जाई हम जाते बैग वैग लेके आवा यहाँ। हाँ भैया, जल्दी लेके आ, काहे कि 1 घंटा के समय है बस भाई, नहीं ट्रेन छूट गई, 10,000 के नुकसान हमारे सबका होइ जाए। ठीक है, आवत यहीं रहा। जल्दी आया। कहो। हाँ। चला तैयारी बनवा जाए ना, अब चला जाए। अबे तक 2 दिन चल रहा, 3 दिन होइ गया। बतिया सही कहा था यार, तीन तिगाड़ा काम बिगाड़ा। हम तो कहा था ही। हाँ। बिना बताए नौका सारे का चला चली, हम तो पैसे की व्यवस्था वैसे न कर पाए। हाँ, सही कहा था, चला। मजे के पहरा है, करीबन 1 घंटा तक लगबे करे। एका तो एक रोज में ले बलाए ना देखे, दंदाइए खराब होइए। बाबू। हाँ बेटा। तहीं से काम रहन है। कौन काम रहन है? हमका पैसा चाहत रहन है, जात रहे घूमे, 15-20 दिन में आइ जाब। 15-20 दिन में? हाँ। अरे बेटवा, गेहूं सींचे का अकेल हमरे बस नाहीं ना। तो आइ जाओ ना जल्दी, 15-20 दिन में कुछ होइ ना जाए, और नहीं तो का होगा कि सिंचवाई ले है। हम कहती बेटवा, आने से चला जाए तो। नाही, जौन आए यहाँ का आवत ही उनके, मतलब अरे चोन्हर जी का कहत हैं। हाँ, हाँ। उन्हें यहाँ परदेसवा से तो नहीं का लिया ही जाता है। अच्छा, लिया जाता है? हाँ। अरे यार, हम कहती का घूमे जाता है, कौनो कामो धंधा करबे हम। अरे पहले घूम टहरी, ओकरे बाद देखा जाए। अच्छा, हाँ, मतलब पहले देख ताक आई ना। हाँ। तो जा फिर, चला जा। तो हमका रुपये चाहिए ना, 3 लाख। फिर वह फालतू बात का, 3 लाख रुपये कहाँ लाके देई हम तोका? आहे ना, बैंक उनकी हम इकट्ठा करे पर। बैंकिया में तो वह 60-70 हजार रुपया है। हाँ। मतलब कौनो नौकरी पाउन यहाँ का? नाही, घूमे घूमे किराया भाड़ा लगबे करे हो। किराया भाड़ा 3 लाख रुपया, कौन शहर जाता है? शहर नमवा ना पूछे है। ओका पूछ ले फोन उनका के ना। चला पूछ बताओ, लेकिन रुपयो हमका दे दे। 3 लाख रुपया मही? हाँ। ससुर के नाती कमा के देहे बाटू हमका तू। अब बाबू देत रहे, जब कमात रहे, वही मान ला, नहीं चलता है, का होगा थी। फालतू बकवास जिन करे। चल यह बताओ, पैसा दे दे, कतौ जाओ कि नहीं ना? ठीक है, रहे दे। पहरा बलावे के ऊपर से परा है। जौनी मूड़ी उठा ले, तौनी में घूमे के चाही, तोका पैसा चाही दरे दरे। एक पैसा के सहूर तो है नहीं। तोसे हम बताए रहे ना कि जितना गरीब रहे, उनका लिस्ट हमरे लगे आवे के चाही। अब तू उहू का अथी बीचे बीचे खोंस दे है बड़ों के लिस्ट। ई दोगलाई हमका अच्छा ना लागा, सुन लेहा, बता देते तोका, ठीक है? हाँ, एकर लिस्ट सही सही लावा करी, जितना गरीब है। और गरीब का का होते, पूरा भरपूर हेल्प होई चाही, समझे ना? वही बैठा है तू, धांधली करता, चापलूसी करता है तू। ठीक है, रखा। उल्टा सीधा। मालिक नमस्ते। नमस्ते, बतावा। कहते हमका पैसा की जरूरत रहे। हाँ, तो पैसा तो भैया सबको जरूरत रहत है। हाँ, तो मतलब कि हमका 3 लाख रुपये चाहत रहन है, तो हम अपने जमीन के कागज लाए, गिरवी रख के हमका दे देते हैं। ये बताओ पहले, तोका 3 लाख रुपये की जरूरत, मतलब काम का चीज का है तोका? घूमे जात रहे है तो एक जने चोन्हा रहा, ओनही लिया ही जाता है घुमावे अपने साथ, कहने के भाड़ा के रहा, खर्चा बर्चा लागी। का हो बतावा, तू 3 लाख में कहाँ जाता है घूमे आए? तोका क्यों बेवकूफ तो ना बनावता है? बेवकूफ नहीं, हमरे सब साथे रहत हैं, परदेस में रहत हैं नोई। हाँ। हाँ, बेवकूफ ना बनावता है, वो कहे नहीं, वो सथवा बाटे नो आई। ये बतावा, सारा मतलब खेत बारी तोरे नाम है? नहीं, बाबू के। कहो बाबू के नाम है, तो कैसन का बात है, हम तोहका दे दी? अब बाबू कहे न, जा लाए ले हम मांग के। अच्छा, अच्छा। हाँ, वो नहीं भेजे हैं हमका। ले। गिने के पड़े का? अरे गिने के न पड़े यार, पूरा 3 लाख है, ठीक है ना? अच्छा, ठीक है। ठीक है मालिक, चलते हैं। ठीक है, चला। का भैया, कहाँ जाता है अब? कतौ ना यार, जात रहे घर, बैगी होइ गया लावे। का बा, पैसा के व्यवस्था करे? हाँ, हाँ, होइ गया यार, यार। हाँ यार, कितना है? ये 3.5 लाख है। 3.5 लाख रुपया? हाँ, मतलब तू 3 लाख कह रहा है, तो हम 50,000 एक्स्ट्रा बढ़ा ले, मान ले, कतहूँ न कतहूँ, मतलब कि कुछ भी इमरजेंसी नहीं, नहीं, तो बतिया सही कहा था तू यार। हाँ। और बढ़िया बढ़िया होटल में खाए होए, बढ़िया बढ़िया गाड़ी से घूमे होए, अच्छी अच्छी जगह ना। हाँ यार। चला ठीक है, हम लोग कहत ही। हाँ। पैसो हमका दे, हम रखे रही, नहीं तो उसी कतो गिर उर जाए तो। बैगी त ले है भैया। अरे नहीं यार, पैसा की जिम्मेदारी बहुत बड़ी होत है, तू ना संभाल पाउबे अबे। अच्छा। हाँ। चला ठीक है, बैग वैग लेके आवत है हम, आए। ठीक है, अच्छा हुआ उ एरोप्लेन से घुमाओगे हमका? अरे यार, एरोप्लेन जान ले हुआ ना, एक ठे ना 10-10 ठे रहती, जौने मन का तौने बैठे है। अच्छा। हाँ। ठीक है, फिर हमका चलब आए, हमका लिया चले घुमावे। हाँ, हाँ भैया, बिल्कुल। अब जब बैग हो गया लेता नहीं, ट्रेनिया लेट हो गया, छूट जाए ना। ठीक है, ठीक है, जा जल्दी से आवा। ठीक है। कहो भैया। हाँ। तू चलबे ना का यार? तैयार यार ना भैया। नहीं यार, हमारा प्लान कैंसिल होइ गवा। और उ चलो गवा। चल गा? हाँ, 10 मिनट बाद में निकले, कहीं से हमका देर होती है। यार, हमका कहेन खड़ा रहा, लखत रहा, हम आवत ही, हम तहीं घरे चला आए यार, भूल गए रहे, तहीं से एक आध सेट कपड़ा ले ली यार, चला गए। और का, हमका तो हुआँ मिला रहनु, सड़किया जब बस बैठा तो। हे भगवान, अरे यार भैया, हम 3.5 लाख रुपये लिए रहे, हमसे लेके यार, धरन कहेन आवा चला, चलता ही, लेके निकल लेन होए। कहो, 3.5 लाख तू दे दिया? यार भैया, अपन जमीनिया यार भैया गिरवी धरे रहे हैं। तबे है ये, और कहत रहन कि उनका कैंसिल मारा, देखा ना, सुनत ना रहा कि उनके लगे पैसा वैसा ना हो। अब तू कहाँ के 3.5 लाख रुपया इकट्ठा कइले यार, वो बताओ। घरा गिरवी रखे, बताओ, तो ही बेच के अब हम यार कौनो तरह पैसा इकट्ठा करे रहे, मेहरारू बाबू से अपने लड़के यार। यार अब का करब यार हम? तो जा, अरे का तू ना रख पाए अपने बैगी में, दे जा उनका। यार बताए, हमार बैगी में हमरे धरे दे, लेकिन धरे ना यार। हाँ तो जा अपन हेरा, भोगा हम करो, हमरे सामने रोवा जिन। हे भगवान, अब का करी हम? कहाँ जाई?